हाली हाली छील लेता जाओ, दुलहिन उतारे बच्चा लेखा। आ जिज्जी बीजे बलौआ दीहैं तब चला जाई, नाहीं तो कौनो नाई है। अत तो औरो दखिनहिया कौने दिमाग से बोलत ही रे? कौने दिमाग से बोलित है जिज्जी? तू नाई जनतिउ गुल्ली के माई क हाल? हाँ हो जिज्जी, सही कहत ही दखिनहिया। अगर बीजे बलौआ दीहैं तब चले क, भले तोहरे बहिन का बियाह उनके बेटवा से होई गा तब का। सही बात है जिज्जी, जानत हिउ, वहाँ गवा गए तोहरे नैहरे तो तोहरे बहिन का बियाह रहा, तब जायज रहा गवा गए। अब बीजे बलौआ जब दीहैं तब्बे जावा जाई, नाई कि मुड़ उटियरे जब्बे चल देउ तब्बे। अब एक हिसाब से जानो तहार नात बात होई गई है गाँव मा। जब अपने सग्गा बहिन के बियाह गुल्ली के माई के बेटवा से कराई दिहु, तो अब जब पूछें तब चलो, ना पूछें तो ना जाओ। अरे हम तो ऐसे जानित है कि बच जातिन ही गुल्लिया का महतरिया, लेकिन तो का करी, नाई कहूँ बियाहवा मिलत रहा। अम्मा हमरे परेशान रही, तो हम कहन चलो कुछ हुए, भले अपना लड़का ही बच जातिन ही, लड़िकवा तो नीक है।